अरे, इतना दूर से चलावत हो, थक जात है। चलो। और पैदरे पैदर, ई नाई कहियो कि बाबू से अपने एक ठो गाड़ी दे दिए होतिन। अरे, गड़िया ना दे होतिन तो साइकिलिए दे दिए होतिन। तो एक कबार खरीद लियो। यह कुल कहबू, कमाई के तो तहार ओठ लाली, क्रीम पाउडर के खर्चा तो हम चलइबे करीत है। एक ठो साइकिलिया दे दिए होतिन तो ऐसे बैठ के ऐसे खूब तेज भगा ले चली। हम चाहिए कि तू कमा के हमरे खरती गाड़ी लियो, हमें बैठा के लेके हमरे नैहरे चलो। तब परेशान ना हो, जल्दी ले लेब गड़िया, तू परेशान ना हो। जब इतना बा तो गड़िया तो ले लेब तू। अबहीं ज्यादा दूर बा? नहीं, थोड़े दूर बा। थोड़े दूर बा? हाँ। अच्छा, ई बताओ, अरे समस्या आई गया बा तनिका। अब का भई? वो नजदीके तो ससुराल आई जात बा। तुरंते वहाँ डब्बा उब्बा लेके जाब तो ठिकाई नहीं, लाओ यहीं तनी बाथरूम फैली तो। ओ घरा का करे लो? अरे, अब ना सतर्क रहे ना, ई केहू बताई के आवत है का? अच्छा, ठीक बा, जाओ। ठीक बा। जल्दी से। सुन, ते बैगवा लेके खड़ी रहो, हम उठे है। और सुन, तनिका देखिए, देखिए, तोरी जवार हुए, ते तो सबके चिन्हते होबे। हाँ। लेकिन सब अकेले देखी का कही, हम जल्दी से आवत ही, ठीक बा? दूरे ना जाए, हम अकेले हैं। बस सही है, गन्नवा में अब्बे निपट के बस उते है। हाँ, जल्दी जाओ। गएन की आयन। ए? हऊ कौन लड़की बा? हऊ देखो, एक ठो लड़की खड़ी है हुआँ हो, खेतवा में उखुड़िया के लगा का करत ही? चलो उठाई ले जाए। उठा ले चला जाए। चलो, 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 जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो। चुप रह, चुप रह, चुप रह, चुप रह, चुप रह। उठा ले, उठा ले, उठा ले। ले चल, ले चल, ले चलो, ले चलो, हाँ, ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो, ले। पटको, पटको, बस, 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 बस। लड़की बहुत सुंदर है, ठीक है? हाँ। एका जौन है, हम लेके जाब। नहीं, तहार मुँह बस ले जा। हम ले जा। हम ले जाबे। हटो तोहरे लोग, हम ले जाए दियो। हटो, तोहार बानर ये मुँह बाटे, तू नहीं, हम ले जाबे, बक। हाँ, बक। बानर रे मुँह ले जा। ये के लागत है? Don, I am don. तोरे तीनों जने साइड ना, एब्बे वहीं मुकदमा उठाए, वो साले तीनों जने काटा भाई। साले, चुप, चुप, हाँ? ए, रुक। ए, चुप रहो। मुँहा पकड़ के, हमें मुँहा पकड़ के लेके आए ना, तब तक कैसे ले जावे? बताए तो रहे ना हम। का तो बताए? बताए तो हम रहे वहीं खड़ी। बिना मतलब के पिटर पिटर ना किहे, हम लेके आए ना, मेरे हाथ से हम मुँहा पकड़ रहे ना, हम लेके जाब, समझे ना? हम लेके आ रहे हैं, बताए तो हम रहे, बताए तो हम रहे। तू बता रहे तो ले जाब हम ना, मेरे हाथ हम कह के लेके आए, उठाए, मुँहा हम पकड़े रहे। पलनवा तो हमार रहा, बताए तो हम रहे। हम ले जाब, हट, हम ले जाब। भाई हटो, हम ले जाब, हम ले बताए तो हम चुप रहो सब जने। का करे खम्बे लाए, पहले ही बताओ। हमरे लोग लाए ले जाए, ले जाए सकते हैं। तो हम बताए, हमें किए लेके जाए? हाँ, बताओ, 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 जल्दी बताओ। जल्दी बताओ। अच्छा, तो चलिए ना, हम ले चलब ना। पहले चारों जने वहाँ जाओ, तब हम बतावत हैं। ठीक है, ठीक है, ठीक है। चल, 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 चल। जल्दी चल, जल्दी। ये, जल्दी चल। बस, बस, जल्दी चल, जल्दी चल। कितना दूरी? बहुत दूरी है। अब हम ऐसे दो जने आओ। हाँ, हम जाओ, हम जाओ, हम जाओ, हम जाओ। जाए दो, हाँ, हाँ। अच्छा, जा तो रही दो जने, जाओ, जाओ। हाँ, बताओ, बताओ, का बात? बताओ, का बात है? हम्मे जे लेके चली। हाँ, हाँ। हाँ, बताओ। दोनों जने मिलके झगड़ा करो। तो मैं का तो खत्म ही कर दिया। काहे? जे जीती, ते हम्मे लेके चली। ठीक। नहीं, चलो, ठीक बा। ठीक है, जा। आज मार मुँह। ठीक है, होई जाए एकदम। होई जाए, ठीक बा। ठीक बा, आ जा। अपने लोग बंटवारा कर लेंगे, लड़ा वड़ा नहीं। अरे। अब की तो मार दे तो कर कपड़ा उपड़ा फाड़ जी। बाप रे, रुको ससुर, रुको, अरे, अरे, मर गए रे, मर गए। दोनों में। अब तोहरे दो जने आओ। बोलो डार्लिंग, किसके साथ चलोगी? पहले नंबर तो दोनों जने लड़ाई। लड़ाई करना पड़ेगा। जे जीती तकरे संगरी हम चला। और दुई लोग के तो मार डारी। तो उनके लोग भाई नाई जीतिन, दोनों जने मर गए। अब तोहरे दो जन के पारी बा, अगर हम जे तो जीती तो जाबे ना, मार दे बब्बा, ये जूते मर गई हैं। हाँ, तो फिर हम वो देखा थी। डट! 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 डार्लिंग, तो हमरे साथे चलबू ना? हाँ। मारेन सारन का कुल गिर गई। चला, मर गई, कुल मर गई। अरे देखो, इसे अपने दिमाग से चारों जन के सवाई देना। मैं यारी ना ने लेके जा, अपना दिमाग हमरे बा। गइल चारों जने काम से। चलिए देखिए, अब हमरे पति देव जी गन्ना में से निकली कि नहीं निकली। ये भाई। No, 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 no. अरे मेहरारू हमार कहाँ गई? अरे, अरे बाप, देखो धोखा दे गए बाबू। ये ससुरारी जात रहे न, पहुँचब ससुरिया हम के का कहब। अरे ददई, अरे भगवान, हम देखो बड़ा बड़ा गलती कइ दिहन। ना गए होई लेटरिन करे तो कैसे ही मेहरारू ना गए होई। हम बहुत चूतिया तो नहीं बनाई दी बाबू। अरे दादा, हमरे चबोकना कैसे रही? अब नहीं 1 साल के भयवा हम कहें चलो बजना भरे में लौटी आई थे। देखो धोखा दे के चली गए। अरे ददई, अब लागत हमर दोसर बियाह करे पड़ी। कहूँ ऐसन तो नहीं बा कि वो गवाँ चली गए, हम ही लटकाई दी। अरे हमार मेहररुआ रे, अरे कहाँ चली गए? अरे हमरे एकदम आँखी का सोझा दी। जल्दी का मौका देखत नहीं तो बिहान हमार नहीं होत रहा। आज कैसे रहा घरा? अरे बाप, हमार घर बिगड़ जाई। बाऊ हमरे खाना देत रही, हमें रोज संझा सुबेरे डांटत रही। अब बताओ डांटी की हमें? अरे दीदी, अब हम का करी? अगर हमार मेहरारू नाई मिली तो ससुरारी जा उथल पथल मचाई देब। सारा उ लोग का छोड़ब नाई, जितना उनके गाँव छिनरा हईन सबके एकदम साफ कइ देब, जो मेहरारू हमार ना मिली। मेहरारू कहाँ चली गई? अरे रे, अब कैसे जा, हम कहाँ जाई? अरे का, काहे रोवत हो? अरे ते कहाँ चली गए रहे हैं? अरे तो जनते हो नाई, जब तू अंदरवा घुसे हो है, हाँ। तो चार ठो लफंडे आए हैं। अरे बाप रे। हमें किडनैप कइ लिहिन है। हाँ, ठीक, ठीक है। ठीक बा? हाँ। आ कुल आपसे झगड़ा करत रहीन कि हम लेके जाब, हम लेके जाब। हम ढेर मेहनत करे ना, तो हम अपने दिमाग से दुई डाइन दोनों मिलन के बोला, एक चारों मिलन के, हाँ। अपने दिमाग से उनके मार दिहन। अरे तो मेहरारू के कर हमार। अरे बाप, बहुत टेंशन होत रहा। अरे हम यहाँ से तो एकदम पागल हो गए, हमार दिमाग चढ़ जाता है, बड़ा टेंशन है। अरे बाप, हमार दिमाग एकदम चढ़ गया। चलो चलो बैग उठाई चली, हमें तो बड़ा टेंशन है। डब्बा ले लियो। अरे नो, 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 नो। फिर कहूँ इमरजेंसी लाग जाए तो फिर नहीं बताइए। बड़ा टेंशन होत रहा। चलो, चलिए, जल्दी से पहुँच जाओ, जल्दी से जाओ। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।